हमरे गहन कमाई, अब आएन नाई, कहे रहन आज आवे के, अउबे नाई। हमरे गहन कमाई, अब आएन नाई, कहे रहन आज आवे के, अउबे नाई किहन, का जनी का हन। बहुत दिना होइ गे भगवान, अब लौटत नाई हन, का बात है? बस। अरे मोरी माई रे, एतने दिना बाद आवत बाटी है, कुछ रस्तवा के एक्कौ पता न चलत बाटे, कौनी कौनी रास्ता बा कुल। अरे बप्पा रे, नदी करार ये, अरे मोरी माई रे, बहुत भैया जियरा एकदम बेहाल होइ गे बाटे। आइ गया। अरे। कहाँ रहा? अरे बच्ची, आनंद रहा, फूला फला, कूद कूद वो फर पर भाई, छछट लागै, माथा के दर्शन हो, मेहमान तोहरे दुआरे आवै, आटा मांग ला, मांग मांग ले आवा। बच्ची, आनंद रहा, फूला फला, चाहे यहाँ रहा चाहे इलाहाबाद रहा, उठा। हाँ, तो उतना आ रहा का? अरे, 12 घंटा के मेहनत परत है। तो केला ओला खा लिया करा, सेब ओब खा लिया करा। केला खेल सेब तो खाबा करीत है। 12 घंटा कंपनी में ड्यूटी जाए के होत, नानी मर जात है। 12 घंटा यहाँ जवन रोज फोनवा लगाए देबू। हाँ। हमाई हे ही चाहे, हाउ चाहे, आय। तो घर हम का बैठी रही, काम नाई करी? नहीं, हम कहाँ कहत है कि तू बैठी रहत हो? हम एक्कौ दाईं कहे तोहे तू बैठी रहत हो? हमहू तो 12 घंटा ड्यूटी के देत घर। अरे भैया, काहे ना, लेकिन कंपनी यहाँ रोज ना खुलता, कभौ एक दिना चली तो चार दिना बंद। मालिक के लगे जा, ए मालिक, कुछ पैसा काम रहा देता घरे, कहीं अब नाई बाटे। का कर, मुँह लटकाई के चला आऊ पाछे। अब गोहूँ सोहूँ काटे के बा, पैसा कौड़ी बा ना, कहाँ से दवाई सवाई दे के? होइ गया, अब तो आइ गए है, अब गेहूँ दवाए, पैसो आइ गए बाटे, अब तो कुल होइ जाए। पहले चल तू कुछ खाना वाना बनाई तो। चला ठीक। ना, बहुत जोर भूख लाग बा, पैदर ही आवत ही देखत बाटू है। चला ठीक, बनाई लेते, काउ खाबा? चला बतावत है उहू ना, चला। टमाटर सब्जी बनाई दे, खाबा? का बताई तोहई? का भा? इतने दिना से आए बाटू, हम कवन कवन सब्जी खाई थी, एक तोहई नाई मालूम बा कुछ। नाही पता नाही, हम कहे भाटा रहा फरा, हमके बने खियाई दे के आए दे। अरे भाटा हम ना खइबई ना, हे भाटा हम ना खइबई ना, हमरे सैया होइहैं नाटा भाटा हम ना खइबई ना, हमरे सैया होइहैं नाटा भाटा हम ना खइबई ना। जवन जवन बनवत रहू, कौनो सादा भोजन होय, बनाए दे भुजिया, भुजिया के थौका। त अच्छा, तब फिर लौकी बनाए दिए। ये भगवान का बताई तोहका। अरे लौकी हम ना खाबई ना, हे लौकी हम ना खाबई ना, हमरे सैया होइहैं बौकी लौकी हम ना खाबई ना, हमरे सैया होइहैं बौकी लौकी हम ना खाबई ना। कौनो बनाए दे तू, ऐसे हमरे मन के, हमार तो विचार कहत रहा ना, परोठवा खाली बनाए दे तू, अचार फचार ना धरे हो। अचार ना, पड़ोसिन खिया हरियर मरचा ले जाई। ये भगवान, तोका हम काव बताई रे। अरे मरचा हम ना खाबई ना, हे मरचा हम ना खाबई ना, हमरे घरवा बाढ़े खर्चा, मरचा हम ना खाबई ना, हमरे घरवा बाढ़े खर्चा, मरचा हम ना खाबई ना। तब का खाबा? अच्छा बताई। का कहत है? पड़ाइन जौन है बगलिए के। हाँ, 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 वो हाँ। बड़ा कोहड़ा दिहे। ये भगवान। पक्का कोहड़ा। हाँ, हाँ। वो बड़ा पक्का कोहड़ा दिहे। ओ, ढकेलू के माई? हाँ। अच्छा, अच्छा। कहाँ आवत है उनका, मजे दिन पूरी सूरी आए होई। हाँ, हाँ, हाँ। वही बड़ा कोहड़ा दिहन, उबाल तेरी की। और पूरी बनाई दी। अरे कोहड़ा हम ना खइबै ना, अरे कोहड़ा हम ना खइबै ना, तोर सैया लइहैं मोहड़ा, कोहड़ा हम ना खइबै ना, तोर सैया लइहैं मोहड़ा, कोहड़ा हम ना खइबै ना। तब का खाबा राजा? जौना बता, तौना अचार बनाई देतू, परोठा बनाई देतू, वही पे होई जातै कुल। हमहूँ दूध सुखाई ले, तोहूँ एक रोटी खाई ले, तू आपन हो जो बचा। अरे हमार राजा, भूख पियास मारे एकदम मुरझाई। भूख त लागै बाटै जान, का करी। हाँ, फूल चेहरा हमार एकदम मुरझाई अरे जल्दी बनवा, हमरे अब चक्कर आवत बाटै। चला, चला, चला। हाँ, अरे चला। हमार करेजा। बहुत तकलीफ बाटै। तब उहै नमक बाटै और टमाटर बा। हाँ, सलाद बनाई। हाँ, सलाद बनाई दे, मुरई धरे ही। बहुत सही, बहुत सही, ओसे नीक कुछ नहीं। जौनपुर से मुरई मंगा रहे मोटकी, जौनपुर से। हाँ। उहै सलाद बनाई, काट के खियाई दी नमक उमक डाल के। अरे जौनपुर कई मुरई, अरे जौनपुर की मुरई गजब निक बा, ओकर काट के सलदवा गजब चिखना बा, ओका काट के सलदवा गजब चिखना बा। ई सबसे नीक बताओ, अबहीं कहीं तू। चला ठीक बा, चलते बनाए, चला। इहे बनवा एकदम। ठीक बा, जाए दे। आलू फालू जिन बनवा, छोड़ा, जाए दे। बैगिया ले ले। हम तो भुला नहीं जाए, भले तू खियाल धराए दे। सारा सामान कहीं कुल ले है। सम्हरता ना, ना दिखबा। अरे, त कहाँ से आवत ही, तोहका ते बतावत हूँ। जरा ज्ञान मारा जात है। दा नदी के गाड़े। अले तई बैगिया पकड़ रे, बैगिया पकड़। बहुत वजन बा कुल रे बैगिया। हाँ। हाँ, अपने ना सम्हार पान, हमें मेहरारू है जे हम ले जाता है। अरे, अब तो घरे बाटी बा, घरे में बाटी। अरे, जे देखे का कहे मनसेधू अपने जात बैग थाम। अरे, के का कहे? सबके घर एक मेहरारू ऐसे बाटी। देवरान जेठान के ताना ना जनता। तो जनती तो घरे घरे के राज काज है। कि एकर देवरान जेठान बहुत बतावत है, वो से बाटी। चला, इतना लोड देहे हम चल ही न पावत है। अरे राम रे, हमार तो करी है, ये क्या हो गया? पुरुआ बहते है, केन हो जाए, पछुआ बहता है, केन हो जाए।